पैदा मत करल करा ना। हाँ, तो तोहार पैदा ना होई तो बेचब कैसे? न देबू। लेकिन तोहार ना बेचब। अरे न देबू राती के? अरे भैंसिया ढलवा ले जाब राती के। हाँ? बोलावत रुक जा। का हो गया? बोलाए तो मरबो करी। के के बोलाइबू? भैंसिया वाले के। ये देखत ही ना, डाल दे सीधे उहाँ में। पैसे देवा को तो दा, नहीं तो भैंसवा ना बिकाई भौजी। गाभिन त ना लौकत। का हो, ए मालकिन? तनी यहाँ, यहाँ। ए, गभियाई होई ना भैंसिया? हट, का बोलत यार? बहुत ऐसे बतिया बोलत है। अरे, एक हाथ दूरिया खड़ा है, का छुअत है यार? का छू दे है? अरे यार, छुअत ना है, देखत ही ललरिया उलरिया बहुत छोट छोट लौकत है यार। हाँ? अरे यहाँ आवा, वही बतिया करबे, यहाँ आवा पहले। नहीं ना, तू रहा हमार भाई। अरे पहले यहाँ आवा हो, तहूँ एकदम चिकनाई बाऊ जैसे। यहाँ। तो भैंस देखा लग, मेहरारू देखा। भैंसिया एकदम चिकनाई। का? तो गड़िया हटा ले भैंसिया के से, नहीं ठेल दी तो उधर टूट जाई। अरे तो अरे हटा, हटा गड़िया। बहुत छिनिया छोट छोट लौकत हो। हाँ? अरे सबके जाना लगना है, जैसे आप भैंसिया भड़कला, वैसे हम भड़कला। कहो, ई कुल का लौकत है? मरकई के लिए का हो? हाँ, तो केहू के ना छुए देता अपन सामान में। तो छुअत का करे, हाथ का करे लगावत है? अरे, ओकरे सामान में थोड़ी हाथ जाती है, हम अरे, छू देला, अब कहा तो ओकर सामान ना छुए। हाँ, तो जान ले। मना करा, मना करा। गड़िया में डाल के सिंगिया खड़ा कर दे। ये तू उती रहा हो, का चुनी उनी हो? चुनी हमार भाई ना बेचाई। कहो, कैसे निंगरावत हुआ? परा रहा का? ढील परा, ढील परा है। अरे, कौनो दवाई लिया, छिड़क दे, कुल मर गई है। दवाई लिया के हमार भैंसिया मारे के विचार लगावा का? अरे, अपने भैंसिया लगता कि लहसुन धनिया वाला दवाई छिड़क दी भैंसिया। गमकसीन लिया के पोत दे और मुँह धइ के लटक जा, देखा कुल मर गई है। हाँ, तो रहा दे हमार भैंस में। अरे, तो भेजला नहीं जने तब हमारे देखे ओखे। के भेजे से? हाँ? के भेजे? अउए भेजी ना, अउए। के? सुकुमार के माई भेजी ना। नहीं, नहीं बेचाई, कौन सुकुमार माई ना जाने। अरे काले ना एक भाई से बेचा जाती तो कैसे ना बेचाई? फिर छुआ था और कैसे ओकर गुद्दवा दो छुआ। टाइट वाइट है कि ना, ढील उल लगत? नहीं, बुढ़ाई गई है। बुढ़ा ना गई है। क्या बड़ा तेज छटकत हो? का बा छटकत? जब खरीद के ले जाता हो छटकी हमारा। हाँ, तो ओकर छुबा तो सर ऐसे तहु छटकत रहलू का? अरे भैंसिया का का हमें ताकत है। कहीं से का नहीं छटकत देखा। अरे वो छटकत रहलू। जा, हमार भैंस ना बेचाई, कितना जा। लगाओ तू दाम? हमार भैंसिया ना बेचाई। अरे यार, दाम लगावा, भैंस ना बेचाई। तेल हमार फुकवाई का तू भैंस ना बेचाई? हम हाँ? तोहार ठीका ले ले का तेल के? ठीका फीका ना, तेल के पैसा दे, पहले बता देती। हम अगर ना बेचाई तो। नहीं तो इतना दूरी से आवे थी 10 किलोमीटर से, 10 किलोमीटर पैसा दे, चलू ना, 500 रुपया भर। हाँ। भैंस बेचे को बेचा नहीं तो तब हम तेरे पैसा लेके रहा। अब खड़ा रहा, अब अपने भर रहे अपने गड़िया। निकाली, निकाली, अब भोग दे। जा तेरे पैसा निकाल। हाँ, ले। अरे हम भैंस ना रहे, तब तो हम भोका तब बाबा। आवा, मेरे भैंस के लगवा ना डराता तवा। देखा, हम छुरी का भोग देते थे। हाँ, निकाल पैसा जा, निकाल। जा, हमार भैंस ना हाँ? भोग दे, हाँ, हम भोग दे। चाची के बोला, हम भोग दे। निकालिए, अब भोका, तुरंत भोका। भोका, देखा। पहले 500 रुपया दे हाथ पे। जा, भोग तो तुरंत भोका निकाल। अच्छा, 500 रुपया दे तो है। तिलवा, हमार तिलवा गड़िया हम तो ठेका ले ले का? कहाँ बोलेली? हम कहाँ बुलाए हो? पागल तो ना है का? बेचारा का तो कुत्ता पर छोड़ ले जा। छोड़ ले जा, बिना पैसा देले छोड़ ले। मारी पहले को छोड़ा जाए, देखो। मारी फारी ना, हम तो मारब अब। चल, चली? चली? हम भोग दे। पैसा दे 500। दे 500। पैसा ना हमरे लगे। 500 रुपये। अरे नहीं। दे, पैसा दे, पैसा दे। पैसा काटा, दे काटा। अंगुरी काट। अरे पैसा काटा। आवा। अरे नहीं रे। आवा। अरे रे। आवा। अरे, अरे नहीं रे। आवा। अच्छा, पैसा दे। दे पैसा दे, पैसा दे। पैसा दे। अब हमरे भैंसिया में तो यहाँ तो 2000। नहीं, नहीं, एको रुपया ना चाहिए। अरे, छोड़, हम जाती। अरे, छोड़, अरे बाप। हाँ। हमरे नहीं मार, भैंसियो मार कहीं हमरे के नहीं। दे दे, दाम हम कम दे दे, हम चल जाए। नहीं, हमार भैंस ना बेचाई, जा रहा है। हाँ? ना बेचबू? नहीं। का करे तू पैदा कइलू है? क्यों रे? अरे भैंसिया का करे तू पैदा कइलू है? तो देखा भी दे। पैदा मत करो, करा नहीं। हाँ। बुला लो झूठे तब। हम तो ना बुलाए। पैदा मत करो, करा नहीं। हाँ, तो तोहार पैदा ना होई तो बेचा थे। लेकिन तोहार ना बेचा। अरे न देबू राती के। अरे भैंसिया ढलवा ले जा राती के। हाँ? बोलावत रही है। देखा हो ये। बोलावत तो मैं मरबो करी। के के बोलाइबू? भैंसिया वाले। ये देखत है ना? डाल दे सीधे मुँहा में। पैसे देवा को हाँ? नहीं तो भैंस माना बताइए, भैंस। ठीक है। अच्छे दिया काका। उतनी दूर से पानी नहीं देलू। कैसन पानी? भैंस के गोबर खाला। नाव पानी ना पिया क्या? नहीं। ये चौक के मुंह में है, जानू ना। ओह नो! रुक जा, बुलावत। ठीक है। जा, जा, जा। ठीक है, हाँ? हाँ, बैठल है, बैठल है। बुला। अरे सारा चालू नहीं कर। आवा। आवा, आवा, तुझे डराती का? आवा, आवा, ये चढ़ा तो मरू जाबू, आवा, आवा। आवा, आवा, आवा।